दखिनहा, एक काम करो, ललका तुहू सुनो कि अब की खिचड़ी का हम चली जाई ना, अब की जब, हाँ, होली आई त तहरे दोनों जनी चली जायो, हम रहब घरे, ठीक है? नाही जिज्जी, नाही ठीक है। जिज्जी हो, जहाँ चला तहाँ तीनों जनी साथे चला। तू अपने नैहर जाती हो खिचड़ी खाए जिज्जी, तो हमहू दोनों जनी चला जाई तहरे ही साथे। जो हमरे सब होलिया का चला जाई अपने अपने नैहरे ना, तो तुहू लेके चला जाई। जिज्जी हो, अलग अलग रहबू तो नाही ठीक लागी हमार जिज्जी। ए बड़की जिज्जी, एक काम करा जाए ना कि कल ही चला जाए तीन के तीनों जनी। हाँ, उहे ठीक रही, का करे बाटे, खिचड़ी बना डाले सुबेरे, आ पूड़ी आ सब्जी। हाँ, बस इतना बना के रख दिया, आ खा पी लिया जाए, आ धरा रही जाए ना, बूढ़ा खाए लेहैं, आ संझा फनी में लौट के आवा जाए ना, धान भी आवा जाए लौट के। ये हमार जिज्जी, हमरे याद आइ गवा, बूढ़ा कहत रही कि आज बिट्टी आवे वाली है, तब का करबू जिज्जी? आहि रे मोरी मैया, बिट्टी आवे वाली, छह सात ठो लड़के। आहि रे मोरी मैया, मैया रे मैया, अब हम का करी? हमार रोआ रोआ लल्लर कांपे लागे दादा, इतना गन्हौरा लड़के हैं, खात हगत, खात हगत कचुआए धारत है। तुहे कवन तकलीफ है जिज्जी? तकलीफ तो हम्मे होई ना, दिना भर हम्मे वही चुल्हिया में मुड़ा खुसियरे रहे के पड़ी, खाब न पूर कई मिली। अरे रे मोरी माई, के का लड़का हुआ वा? अरे हमारे जिज्जी, तहरा पिछवा हाथ देखो, बिट्टी आ गई, बिट्टी। अरे या तू बहिनी, कैसे तू चली आयो बहिनी, बिना किन केहू अनवैया गए? इतना कुल गेदी गेदा लाइक अकेला कैसे चली आयो? हे भौजी, हम अकेला कहाँ आयन है? बनवारी भैया गए रहे हम्मे लियावे, ता एक दाईं टेम्पो वाला हमरन का छेड़ गया है, एक दाईं फिर गया लादे लड़िकवन का। दादा रे दादा, इतना बड़ी फैमिली हो जाए कि एक साथे एक टेम्पुआ में ना आए। जा। हे भौजी, अम्मा ना देखाई परत ही, कहाँ चली गई? हे बहिनी, सुनी ना ये कि बिट्टी आवत ही ता आरती वारती का थरिया सजावत हुए के जाने, हैं? नाही भौजी, अम्मा आरती नाही उतरती है, अम्मा पीठा चढ़ावत ही, त के जाने कहाँ गा बाटी, औती त पीठा चढ़ाई दे। नहीं है भौजी, बड़की भौजी तू ही चढ़ाई दे तिनका चार दाना पीठावा। ए बहिनी, हम कैसे चढ़ा सकते हैं पीठा उठा? अब ये बूढ़ा तो वही चढ़ाई है पीठा उठा। अच्छा तो ये भौजी, खबा बनाए हो, बनाए हो तो ठीक है, नहीं तो कुछ बनाए धरा भौजी, काहे से कि सुबह में चाय पिया के लड़कन का लेके चल दिया ना, लड़का हमरे है भूखान। अरे तो बहिनी खवाए दे आवत रहिया माँ, रहवा में बहुत ढाबा है, बहुत होटल है, काहे नहीं खवाए दियो? कुछ कहे है दखिनहा भौजी? अरे नाही बहिनी नाही, तुम्हें कुछ नाही कहना, हमार कहाँ इतना हिम्मत कि हम केहू कुछ कही। बैठा बहिनी बैठा, पानी वानी पिया, आ जौन बना है तो लड़कवन का अपने ले चलो खवाए दियो। ए भौजी, अब बहिन नाई खवाइब केहू का, सब जने का इकट्ठा हो जाए दियो, सात जने हैं तो सातों का इकट्ठा हो जाए तो एक लाइन से बैठा के सातों मिला के खवाए दिया, नहीं तो हम भुलाई जाइत है कि कौन खाए है कौन नाई खाए है। ऐसे भौजी कुल का साथ में बैठा खवाइत है और बेरी बेरी कुल का ले जाइत है लैट्रिन करावे, नहीं भुलाई जाइत है कि कौने का कराए ना कौने का नाई कराए हम। ये हमार मैया, सारा दिना तो तहार बहिनी यही खवावे और टट्टी करावे में बीत जात हुई। हाँ, तो वैसे होता है भौजी, ऐसा केरे बनावे के पड़ता है, तो सो केरे कुल खा लेता है, तो सोवत है, और नहीं तो देर हो जाता है खबवा बवा बनावे का, तो अखा के मिला वैसे ही सोए जाता है, खाते नहीं है, तब राती के जगी है तो कहीं अम्मी भूख लाग है। अरे भौजी, बुरा ना माने हो, रतिया का उठा उठा कुल का सुसु कराई देता है ना, तो कौनो का भुलाई जाइत है कि कौन कराए हन, कौन नाई कराए हन। तो जौन नाई कराए रहे, तब ओका नाई कराए रहे, तो भुला नहीं तो कुल बिछौना पे यहाँ, बिस्तर पे यहाँ सुसु कर देते हैं। अहि रे मोरी मैया, ये नहीं तो कथरी बिछौना दिए लायक नाई है दादा, का वही है, का बिछाई है। ये हमार बच्चा, हमार बिट्टी, तू आइ गए। अरे हमार पुतऊ बैगा गाय उतारो ला देबे खड़ी ही। अब आउ लड़का हमरे कहाँ गए? अभी चार लड़के गायब है। का किहे बिट्टी हमरे नतियन का, नतिनिया का? हे अम्मा, आवत है इनकुल पिछवा, रिक्शा से आवत है, दूसरे एक रिक्शा पर नाई अम्मा आ गए रहा। हे दखिनाही, अब यहाँ खड़ी ना रह मुँह बाए। चल, चल, खाबे पानी का इंतजाम कर, हमरे लड़के भूखान होइहैं दादा, सुबेरवे का चला हुआ है कल ने, बिना खाए चला होइहैं। हाँ बूढ़ा, अब आए गई तहरे फुला। फुलवा झारनी। अब हमार तो सांसत किहे हो। चली अब हम एक खखरा खाब बनाई, अब बनाई और खवाई तहरे गेदी गेदन का। चल, चल, तीनों मिला चल के बढ़िया बढ़िया खाब बनाओ। चल। हे दखिनाही, परोस, परोस लड़िकवा हमरे खाएँ दादा, भूख लागे हमरे लड़िकवन के। अरे अम्मा, अब कवन देर बा, खाना तो तैयार है बा, बस अब तोहरे लड़िकवन के अगवा जात है, देर नहीं है। ए मम्मी, हम हलवा खाबै, हलवा खाबै। चुरैलिया नहीं का चुप्पा बैठी रही हो, अब जौन आगे आवत है तौन खाइ लो, ज्यादा कबोधन ना बुके ना, अब मारा तहन मुँह कूच ठी। ए बिट्टी, काहे गाँसत हो लड़िकवन का? हाँ, हमार नतिनिया चुरैल ना हुए, इतना सुंदर मुंदर हमार नातिन है, ता कौनो बात नाई है। ए दखिनाही, हलवा बना धर त तिनका हमरे नतिनिया खाती। यह देखो, अबही तीना है, त एक से एक फरमाइश है, अबही चारि ठो बहिरे आवत है, त उन्हन का केतना फरमाइश रही। हे जीजी, हमें लागत है ना कि दिना भर हमें नचनिया बन जाए परी, नचनिया, ई घरा भर में नाचे के परी। अरे कौनो बात ना है भौजी, जौन कुछ बनाए हो जौन दे देव, खाए लेहैं सब जने, कौनो दिक्कत ना है ना। लियो खाओ, खा परोसा बा तोहरे तीन जन, चार जन के आगे, चार जने खाइ लियो, और चार पाँच जने जो बाकी है ना, वो अइहैं तब खाइ लिहैं। अरे नाई, नाई, ये हमार भौजी, अब हम चार जने ऐसन है ना कि सझाएवा कुल के उहाँ लाग जाता है भौजी हो, 5 बजे कुल सोइ जइहैं, त रतिया का भूखइहैं, त रतिया के रुआवे लागत है, खाबै, खाबै, त का करी हमार भौजी, तीन चार थरिया मना वही मुड़वरिया हम खबवा मुने रहित है। त रतिया का जब कुल रोवे लागत हिन, भौजी हो भुखात हिन कुल, तब लगे हम उठ उठ के कुल का खवाइत है, तब लगे खात हिन कुल, त फिर सोए जात हिन। वाह बिट्टी वाह, बहुत बढ़िया आदत डारे हो। तहरे इतना नीक आदत के डारी लड़िकन का। सझई नाई खवा पावत ही, तबे रात के उठ के सरगी खवावत ही। हे बहिनी, यह मेर के त हम ना कर पाइब। यह मेर हम ना कर पाइब कि रात के उठ के हम कुल लड़कन का तहरे परोस के खवाई। सझाइन खा कोई जका 7-8 बजे भरन जे खाए लिए। रात वाला सिस्टम हमरा लगे नाई है। हे भौजी, गुस्साओ ना, हम तुहे कहाँ कुछ कहित बाय। तो हम परोस के दे दियो, ता मुड़ोरिया हम कुल्हिन के धाई दिया, तो रतिया के जगिया रही है, कुल तब खाए ली हैं। नाही, ऐसा ना हो सकत है। मुड़वारी गुड़वारी केहू के खाब मुनी ना जाई। ई आदत तू धराए है तो तू धराए रहो। हम सुधार देब तहरे लड़कन का। सझाइन का जेका खाए के हुआ त खाए, और नाई जब परा रहा रात भर लल्लाए त फिर सुबेरे त खाए। अब दुई एक रोज रात का खा के ना पावे त अब थौड़ी भई जाए। कलकलान ना तब सझवे के खाए लिए कि हम रतिया का पइबे ना करब। अरे हमार भौजी, हम कुल कुल करम कई के थकी गएन भौजी हो। एका के दूरा रतिया के नाई खवाएन त भौजी कुल रुआवा चिल्लाए भूख के मारा। त औहाई नाई लागे लड़का नाई के ना हमारन, असकित के मारा हमहू नाई उठेन, खवा दिए कुल्हिन का। अब भौजी जतना लड़िकवा हमरे रुआवा रतिया का खवा नाई पाए, उतना बुढ़िया हमरे गरियावे हम्मे। भौजी हो, ना खइया कुल सझवा का है, आदत पड़ गया कुल्हिन का रतिया के खाए का। अरे ए बिट्टी, कउनो बात नाई ना, अबहीं लड़िके है, ता नाई सझवा खाते सोइ जात हैं, रतिया खाइ लेत हैं, त कवन बात है, कवन हियाँ सगियान हुआ कि दतुइन मंजन करे काम लागी। देखत ही ललका जीजी, देखत ही, अब इनके बिटिया के लड़िकिया है, तब ये कुल मंजन दतुइन मुँह ना धोआवे। हमरे कलुआ रहा 2 साल का, तब से बूढ़ा हमरे दे दे, मंजन करा, मुँह धोआ, मंजन करा, मुँह धोआ। ए मम्मी, हमार पेट पिरात है, हम शौचालय में जाबे। तहरे सब जने का इहे आदत है, जब खाए बैठबो ना, तब तहरन का लागत है। पहिले तहरे लोग नहीं निपट के आ पाते हो। सोच के रोज घरे रहो तो घरे, बहिरे रहो तो बहिरे। ए मम्मी, हमार पेट पिरात है, टट्टी करे जाबे। अहि रे मोरी मैया, तू खाए बैठा था तब तहरे जुअर मारत है, हैं? रुक जा, रुक जा, अबहीं ना जा, खाए ले, तब वही लगे बाद में जाए। हे बेटी, जब का जाए का टट्टी फट्टी करे त जाए दे, रोकव ना, जा के आवे तब वही लगे बयाई त खाए ली। हे बिटिया, रुक जा, हम ले आई थे, एक गिलास दूध ले आई थे, छोटके लड़कवा का पियाए दे। हे अम्मा, ई गिलास में नाई पी, आधा किलो के ठू बाटली है मनवा से, हम वही में पियत है, भर के बाटली दूधवा पियत है, आधा किलो एक दाई में।